ओतनी दूर गएन, थका तो बड़ी तेज लाग है, अब लाओ थोरेक आराम करी। अरे बाप, जान पड़त है एकदम हथवा गोड़वा लकड़ी होइ गए, लकड़ी। अई दुअरवा कौनो देखातो नाहीं है, ई कहाँ गई चिंकिया पिंकिया दूनो मिली? पल्लवा उल्लवा खोल के गई हिन, ना जाने उन्हरे कहाँ चली जात हिन। कबो कुकुर बिलार आइ जाए, खाना पीना खाइ ले, अंदर के कुल सामान नुकसान कइ दिए, तो ई कुल के करी? मने बताओ, उन्हन दूनों का यहीं रहे के चाही, उन्हन के समझाए गए रहन कि तोरे दूनों मिली यहीं रहो, घर छोड़ के कहूँ जायु ना, लेकिन उन्हरे चल दिही ही खेले, उन्हरहुन के माने के परी, बड़ी खराब हिन। का करी बहिनी लोग, इन्हन हमार कहल का एक्को बतिया नहीं मानत ही कि एक्को बतिया मान ली, तो कब्बो इनके घरे जइहें, कब्बो उनके घरे जइहें। 1% इन्हन के गोड़ नाई रुकत है अपने घरे कि एक्को मिनट के लिए रुक जाए, छुछुआए हमेशा चल दी हैं। जब होत है तब देखो, जब आई थे कहूँ से बाजार उजार से, तब देखी थे, तब इन्हन छुछुआते रहत ही। उन्हन के अपने घरे रहे के चाही कि दूसरे के घरे मजगुल्ला मारे के चाही? सब आपन घर देखत है, लेकिन इन्हन घूमे टहरे के नाते दूसरे के घर देखत है। मने कुल सामान बाहर में परा है, अब्बे केउ आवे उठाए उठाए ले जाए, तो वो कुल के जिम्मेदार होई? आज वो सब आवे, जौन बहुत घूमे निकल दिए थी, आज आवे तो वो सबके पीठी पे डंडा नाहीं आटी। ये झाड़ुइया और बेलनवे से बात करब, ये जौन खानवा बनाए बनाए देत है, खियाई थे वो सबके घूमे टहरे के नाते, आज आवे तब ये बनवाई थे खाना। अब चलो बनाओ, कच्चा पक्का चाहे जौन बने, लेकिन तोहरे ही बनाओ, बहुत तोहरे घूमत टहरत हो। आओ आज से बताई थे। आज यही दुआरी में बैठ के अगोरी रहे, देखी थे ये सब कब छछाए के आवत हिन। का भय अम्मा, काहे यहाँ बैठी हो इतना उदास? तुहें अंदरवा बैठे के चाही, तो तू यहाँ बैठी हो, केहू का अगोरत हो का? ऊ कहाँ गई रे चिंकिया? चिंकिया तोरे सथवा नाई रही का? ऊ और कहूँ छछाती दूसरे जगह? नाही अम्मा, ऊ हमरे सथवे रही, उहो अउते ही, अब्बे आई जाई। यह देखो, आए तो गई कान कहाँ से घूमत उमत। कहाँ रही रे? अम्मा, निरहू के शादी रहा तो हम और पिंकी गए रहन दोनों जनी देखे। तोरे दूनो मिली अपने मन के चाहे जहाँ ऐसे चली जाबू रे, घरे केउ हई नाई है और तोरेन का रहे के नाई चाही घरा। आज आओ तोहरे दूनो जनी चलो बर्तन माजो और चलो आज संझक तोहरे दूनो जनी के खाना बनावे के। अम्मा तू चलो सूतो और खानवा हमरे बनाए देत है। चलो पिंकी दीदी, चलो माजो आज लिया जाए, माजे के बाद में तो खानवा बनावा जाए। अब अम्मा काव बनइहैं, गए रही शॉपिंग करे तो थकी वकी हुइहैं, अब इन्हें सूते दियो और चलो हमरे खानवा बनाए लिया जावा जाए। चलो अम्मा, चलो तू सूतो, हमरे खानवा बनाए ली थे, अब होई जाई तो आयु मजे में से गुटुक लियो। है देखो कलुओ कान कहाँ से घूम टहर के आई गए। अब तो ई बैग केकर चोराए है रे कलुआ? तहीं से पूछे थे, तहीं से। बताओ, ई बैगवा केकर चोराए के लाए? हम कहूँ नहीं गए रहन अम्मा, हम गए रहन पढ़े। ये दोनों जनी से कहन चलो चली पढ़े, तो ये दोनों जनी कहा थी कि तू जाओ, हम नहीं जाब पढ़े, आज हम जाई थे शादी है, वही शादी देखे। ई बैगवा चोराया नाय है अम्मा, हम गए रहन पढ़े, और ये दोनों जनी वही रस्तवा में की भाग आए रही, कहे रही जाई थे हम शादी देखे, तो वहीं से हम अकेले गए रहन पढ़े। अब छुट्टी हो गई तो हम आया हन। अच्छा, ते अकेले गए रहे पढ़े, तो चल बताओ काव काव ते पढ़े ही, चल सुनाओ हमें, हम सुनी थे। ABCD बड़की दीदी, लाओ कथरिया हम ही सीधी। ते इहे पढ़ के आए रे, तोरन का मैडम जी इहे पढ़ावत हिन। अपना तो ऊन सलाई लेके दिन भर गुथत हुइहैं उहे स्वेटर। लड़कन के तो कौनो गम है नहीं कि लड़के पढ़त हुइहैं कि नहीं पढ़त हुइहैं। बिहान चली थे हम बताई थे वह सबका। हे अम्मा, एक ठो हमहू गाना याद करे हन, सुनाई हमहू? ते काव याद करे है रे? चल तहूँ सुनाओ, तोरो सुनी देखी ते काव याद करे है। जब चरा भगवना प्राइमरी स्कूल मा, गइल पढ़ाई चूल्ही में ना। आ मैडम रोजे रोजे आवे, संग में ऊन सलाई लावे। मैडम रोज सबेरे आवे, संग में ऊन सलाई लावे। उनके सारा दिन, उनके सारा दिन बीतल बा स्वेटर के बुनाई में, गइल पढ़ाई चूल्ही में ना। मैडम रोज सबेरे आवे, संग में ऊन सलाई लावे। मैडम रोज सबेरे आवे, संग में ऊन सलाई लावे। उनके सारा दिन बीत जाला स्वेटर के बुनाई में, गइल पढ़ाई चूल्ही में ना। ये हमार वीडियो कैसन लगा, कमेंट बॉक्स में ज़रूर बताओ। अगर आप चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब ज़रूर करिएगा। चलिए मिलते हैं अगले वीडियो में। बाय बाय, टाटा।